जितना रुपया हमार ले, हमका अबहीं चाही, नाहीं तोका गोली मारब हम। अरे लइ लिहा यार। लइ ना लेब, हमका अबहीं चाही, ना चाहे गुंडा लिया क्या यही। ये मार मारा ना, सब हग हग देत हैं। अरे लइ लिहा यार भैया। अरे भैया, हमका अबहीं चाही भैया। अरे यार, तूता यार, तूता। तूता, तूता ना है, हमका अबहीं तुरंत पैसा चाही। लइ लिहा यार। लइ ना लेब, हमका अबहीं चाही, तुरंत चाही, तत्काल चाही, यही चाही। शांति से बात करा यार। शांति से कहाँ शांति? ए शांति, आओ तो जी, कुछ जरूरी बात करे बाटे, का बात अरे है? माँ, मतलब आज शांति व्यवस्था से बात करा यार। शांति व्यवस्था में तोरे गांड में गोली मारना, शांति व्यवस्था तोरे ऊपर बने, ठीक है? पैसा कितना चाहिए यार? 20 रुपया यार, हमका तुरंत दे भाई। ना ले। अच्छा, ये गुंडो कितने लिया रहा है? 10,000 के। और कितना मांगा रहा? 20 रुपये। तो 20 रुपये का 10,000 गुंडा लेके आई है? तो का जानता है, हमका प्रतापगढ़ ना गुंडाई करेगा, पूरे प्रतापगढ़ टॉप गुंडा बनेगा, ठीक है? चला हो। हमेशा तू सब गरीबे आदमी मरब्या, सुअर हरामी, किराए के मरब्या तू। एक चीज जानता कि नहीं? जौन सुअर हरामी आदमी रहते ना, कहूँ मरते ना किराए, ठीक है? तोहरे जैसे निमन नहीं पेलाते हैं। वैसे हमका पूरे प्रतापगढ़ में गुंडाई करे के है, माहौल पैदा करेगा, ठीक है? काहे मारता है यार? मार ना है ना, बदमाश है पूरे प्रतापगढ़, ठीक है? जौन जौन रखिया निकाला, बने निकाला। बदमाश नहीं, घंटा है तू। निकाल चुपचाप जौन धरे है। काहे निकाली? न देबा? नहीं, न दे भाई। तउआबा तू हमसे? हाँ, तउआ भाई। ये चाप दे। भैया, भैया, देते ही, देते हाँ, दे, निकाल जल्दी से। हाँ, ले। मोबाइल दे। मोबाइल दे। हाँ। अरे यार, मोबाइल पैसे भले लेके, लेकिन हमारा जान बची। का बोले तैं? साहिल भाई। हाँ भाई। प्रतापगढ़ में जितना फरार लौंडिया हैं, हाँ, सबके लिस्ट बनावा, सबसे हमका बात करे के है। और प्रतापगढ़ में जितना गुंडा माफिया है, हाँ, सबसे कह दे कि ठंडा हो जाए, काहे का सबसे बदमाशी उतर गया है। समझ गया ना? हाँ। समझा दिया सबके। ठीक बा। ये का करता है? का भा? बाबू बुलावत हा। केथा बिना? गोबर बहावे क्या है? यार, तो कई बार कई भैंसी कम खिया, कई दिन में हकता ही रहा था। ज्यादा कबोसन जिन करा, आज गोबर बहा दिया। अरे यार साहिल भाई, सोचे रहे यार इतना बड़ा गुंडा बने के, ये सब मारे हम गोबर एकदम फेंकवा के नाश करवा दे हैं। तो फिर लिस्ट ही बनाई दी। लिस्ट ना, घंटा बनाई देबे यार। जा तही हम गोबर फेंके, देखा जाए बाद में। यार सारा जीवन गोबर ही फेंकबे।